भैया के चीज खाया है? का भैया? पहले बताओ, केहू से बताउब ना? ना बताई भैया। बता देबा यार भैया। ना बताई यार भैया। बता देबा तू यार। विश्वास करा यार भैया। लिच्ची खाया है, लिच्ची? हाँ। का हुआ यार भैया ने? भैया ही बराहिनपुर में देखे, वो दिन घरे छेल लेके ना, वही फरी रही लिच्ची, मतलब ऐसे फुलवा के ना है, ऐसे होई गिरा है। हाँ। खा रे, बहुत मीठ लागत है, वो खट्टा लागत रहा। भैया, पहली बार नमवा सुनते, कैसे खा ले? हाँ यार। भैया यार, हमारे छेड़िया लेके ना, खा रे, मनवन बिगड़त ना। छेड़िया लेके आ रहा ना, गत ना रहा। अरे यार, घर है, तुर्क ले आ रही। तुर्क लिए रहे? हाँ यार, तीन चार खाए रहे। तुर्क लिए रहे ना, तोरे मारे, हाँ? हाँ यार भैया यार, तूरे रहे हैं। ओ भैया, कैसन होत लिच्ची यार? खट्टा खट्टा लागत, बहुत मस्त लागत। भैया, कैसे खा जाते हैं? भैया, नून ले लिए, रोटी ले लिए, ऐसे मारा सट से। सट से मारो तब तो लहू हो जाए, तो मतलब लहू नहीं, पेट में जा जानता है, हाँ। जवन तार चेसिस ओसिस अंदर खराब रहे, वो बॉडी हो जाए, मतलब तोरे जांगर हो जाए। तो दिन में मगर 50 दाय करो ना, तो ये जो हाँ, कुल निकल जाए। हो जाए। वो करे रहो, तार बढ़िया बॉडी बनी है। अच्छा हो, जोन हवा हाँ, लिच्ची जानो, दिन तो कदे खाए रहे ना रोम। वो जोन है, छीले पड़त है। हाँ, हाँ। नून रोटी ले लियो, हमारा सट तुरंत है। ओ का तो जैसे गप वाले खा लेते। अरे, नून रोटी लेबा और मजा आए। मरचा ले ले। अच्छा हो, जो बनो निकल गयो, नून रोटी खाएंगे। हाँ, हाँ। वही वाला। हाँ। एक ओठलालियो वाला निकले, ओठलाली से रोटी बोर की। हाँ, हाँ। अच्छा, वो लाली लगा के। ओठलालियो रोटी खाबा ना, थोड़ा तू और जबर होबा। जवन ये लकड़ी हो गया है ना, तो देखा तो एकदम गल गया है ना, खतम हो गया है तू। सही भैया। हाँ, तू खतम हो गया है ना, वो खतम हो गया है। चला यार। चेसिस ओसिस तार सके, बन के मार सके, देखा था है? ए। भैया, ए। तो से कम कहाँ बने? तब यार भैया यार, तो सब दवाई बताओ तो खा। भैया से बढ़िया मछरी खा कर। भैया टमाटरो खाया है? कैसे खा जात भैया? गाड़ी के खा जात है। हाँ, तो बहुत कोशिश करे, लेकिन खवा नाहीं। यह नहीं बे, सीधे आए मुँहे में। कोशिश बहुत किया, हुए गा नहीं। जा यार भैया यार, ये हमरे सब कोरी अइबे तो ओका बता दे, 2 दिन सीख लेबा। 2 दिन सिखा दे। हाँ। चलिए। ये देखा, ऐसे करा, ऐसे टमाटर रख ली, ऐसे, ऐसे नुहुरा हुई में। ओ तब जाए? हाँ, चली जाए। तो फूट जाए। फूटे ना यार, पकड़े रहा ना, वो ऐसे मतलब दूजा ऐसे करा, तुरंत ओलका तोरे मुँह में मार जाए। तो दा ऐसे कर, हाँ। अच्छे से फोड़े, अच्छे से तोरे मुँह में। हाँ यार, हाँ, उसे सीधे आया। सीधे ही आया? हाँ, हमारे घर सीधे चलबा। हरियर धनिया, लहसुन, रोटी, कुल मिले, लेकिन एक चीज ना मिले। का भैया? तोर तो बाहरे सोइबे, हम घरे में सोऊ। हाँ। भाइयो, तोका तक नीमिक पेड़ लगे ओलार दे भाई। हाँ। जौन चिड़ै रहते, हाँ। उन्हें जाता स्टील लहरत। अरे भाई, तो मुँह में चला जाए भाई। रोटी तो खाते बारे मुँह में खाए और वो। एक लाख पपो दे दिन चो। अरे भाई, कुल देवा दे, वो हम मेहरारू के बाटे ने। लीन होए वो। अच्छा, तब भाई खाते घर में सोई। हाँ, वो लीन। फिर मजे मारबा हमसे दे। अरे, हम सड़ी होए, मुँह चल लिया, लिए हुए, कतना सार भाग लिए। तो ना, ना, रोज चाहे भेज, जिले में। नहीं यार, ना, ऐसा ना हो, हम बाने। कहे तोर का डीजे है। चाहे घर में सिटकिनी है, ऐसे खटुस बंद रहा है, तब अरे यार। करबा? हम हल जाबे यहाँ से, हम कहे रहे ना, ताला खोल दे, तू हल जा, उनका सब बाहर सोवा दिए। रोज सवेरे तू चाट मरचा खा के जौन अटकत गटरी में ना, ना अटके। ये घरे समझा के बताओ, तब चले के रहे तो। ठीक भैया। हाँ, आओ, चल जा घरे, आवा। लेकिन जल्दी ही मिले। ते टोपी तब हम दे, हम लेके आता ही। संझा मिल जात तो। टोपिया कीमत। अरे यार भैया, तब यार। टोपिया कीमत। ले लिया यार, अपन 500 रुपया यार, ले लिया यार। टोपिया कीमत जान गया, चश्मो जौन लेने, चश्मो कीमत बा। तब चश्मा मत दे, मान मेरा रू देखे आए, हाँ। लेके आई हैं। खरीद लेके ऐसे तब यार। लगा के तब यार, काम गड़बड़। तू अपन चप्पल देबा? ले भाई, ले। जा यार, हमरे एक लड़के बाटे भी पहिरे यार, जानता है मंगाए रहा। कुछ ना देख के आई। जाते हैं घरे। लड़कियों। ए लड़कियों।